तो बड़के भैया का करे करत है? हेलो भैया, नमस्ते। हाँ, हाँ, सब ठीक है, घर दुआर सब ठीक है। नाहीं ना, घूमी त कौनो हमें तकलीफ ना है। मने चश्मा लगाए, मोटरसाइकिल लिहा, घूमी था, तू हुआँ पियल के ठेकेदारी करे लागे तो मने कौनो दिक्कत है? आदमी चाह रहा। अरे तो अबहीं तो 30 आदमी रहे, और चाही? कहूँ काम वाम और मिल गया साइड वाइड का? अच्छा, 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 तब तो राजा होइ जावा जाई। ई बताओ भैया कि तुहें कै आदमी चाही? चलो ठीक है, तू हमें 2 दिन का टाइम दियो, हम आदमी भेजवाई थे, चाहे जौन मेर भेजवाई थे। हाँ, ठीक है भैया, ठीक। अब ई कहा रहे ना कि जैसे ई 20,000 रुपया भेज दियो, थोड़ा सा काम रहा। ठीक है, ठीक है, अच्छा, तब भेज दियो सझवा में, ठीक, ठीक। ए, का? मने स्कूल के टाइमिया ओवर होन जात है, तू पढ़े कब जाबो? अरे, अब यही कुल पड़ा रहा तो केन लागा सफाई दी। अच्छा, जवन चीज जरूरी है, ओका नाहीं करबो, एका सफाई बहुत जरूरी रहा तू का? तो मने घर के बगलिए तो जरूरी ना है, गर्मी में सब गोजर बैठा रही है। अरे भाई, रोटिया कम से कम 9 दिन बचा बाटे। अरे तो उसे का भाई? तो हम ना सफाई ली। तो का भाई? सार बाबा मरे तो बरो ना छोलवाए, ओकर बाद में यहाँ है मुहारा द्वारा सफाई तो है। अब बाल छोड़ाई है। हीरो बनत है तो है। तब और का? तब और का? जब ये उठाई लो, पढ़े जाओ। हम पढ़े वढ़े नहीं जाब, हमार मन नहीं लागत है। पकड़ के झोंटवा तहार उखाड़ लेबे सार नहीं के। पढ़बो लिखबो ना तो का करबो? हम परदेस जाबे। ई बताओ बप्पा मरत मरत काव कह के गे रहा कि छोटके लड़कवा का जितना पढ़ी उतना पढ़ाई के कुछ बनाई देहो। सार उहे कहोइबे हो गाँव इलाका में है कि बड़का भेवो का पढ़ेबे नहीं की। अब भैया देखो, हमार पढ़ाई लिखाई में मन नहीं लागत है। और एक बात बता दी तो हमें परदेस जाए के बस। परदेस जाए के? हाँ। परदेस में जाबो आज इनसे नहीं। हाँ, हाँ। तो तू कई रुपया कमाई लेबो रोज? हियाँ खेती बारी अपने है, पढ़ो लिखो तू, हम पूरा घर द्वार संभारे हन, दू ठो भैंस राखे हन। अब जाबे ना परदेस कमाए में तो कैसे काम धंधा जान पाए? परदेस जाए का ऑप्शन कब होत है कि जब पढ़ लिख लियो, कोनो नौकरी चौकरी ना पाओ, जब जानो कि कोनो लंग से चांस ना है, तब आदमी परदेस जात है। या तो फिर बहुत गरीब होए कि कोनो लंग से एको रुपया आवत ना है, खाए के एक एक रुपया, एक एक रोटी करती तरसत है, तब आदमी परदेस जात है। हम तुमसे कौन ये बताई कि जब हमार पढ़ाई लिखे में मन नाहीं लागे तो हम का करी और? तो तू पढ़बो लिखबो ना है? ना, हम नाहीं पढ़ब। तू का परदेस जाए के? हाँ। ठान ले हो एकदम? एकदम से ठान तब ले। जब तुका पढ़े लिखे ना रहा तो साल भरे का फीस और किताब कॉपी का करे हमार पैसा खर्च करवायो? तब तुमसे कहे ना तो तू मानो ना तो हम का करी? कब कहिस रहा सारे? कब अभी उतना कहे ना कि नहीं कहना, जब कपिया किताब खरीदे जाते रहो तब। ना तो हम ना सुने ना हुई। तो हम का करी, नहीं सुने रहा तब? पैसा ज्यादा रहा। 12,000 रुपया फुकवाए दियो, किताब कॉपी कुल खरीदवाए दियो, वह रोटी में लगाई दी तो ना ठीक रहा सारे, 10-15 हजार रुपया घटत बाटे। तो मन हमार कौन गलती है जब ना सुने तब? नाहीं सुनो तब, नाहीं सुनो तब। हेला फरुआ सारे, भाग से। हरामी परदेस जाए के है, हम मने हेर के तब बताए उनके लेके जाए के है। हाँ, ठीक है। हरामी साला नास काटा। सार हियाँ है, घास सफावत है ससुरो ने। है तो साढ़ू भाई बैठा। जय राम साढ़ू भाई। जय राम, जय राम। और हो साढ़ू, का हाल? हाल चाल तो भाई अब जनते हो, का बताई। हाँ। वही ना अइबे के रहे हो मरनिया में यहाँ। अरे अब का करी भाई, बहुत दुख भाई। दुख के बात तो हइये है, बताओ, एकदम ठीक ठाक रहे रतिया, खाइन पीन आराम से, वल्ले सुबेरवा पता चला कि अखिए नहीं खुलत है। जगेन चार चक्कर बाबा, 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 बाबा कहेन, न सांस चले न कुछ। कहानी खत्म। लागत है केहू जहर माहुर दे दी। नाही यार, जहर माहुर वो हमार बनावा, बाकी केहू के खाते नहीं रहे। हाँ, हाँ, लेकिन पोस्टमार्टम कराई ले तो क्लियर हो जाती, काहे मरे? अरे बुजुर्ग मनई रहे तब जाए पोस्टमार्टम कराए, वो चिराई थराई दिया। अरे चलो भाई, पर तो साढ़ू भाई जी सही कहा ही आए रहा हम कि जैसे रोटी वोटी में तो नेवता हकारी के वो बस कार्ड लेके आवत है ना। अरे तू अउतो चाहे ना अउतो, हम तो अइबे करित भाई। हमके ला फोन में बता दी तो फिर सोचन कि एक ठो कमो है तो ऐसे वो निपटाए अइबे। अच्छा, अच्छा। तो ये बताई भैया, रोटिया में अपने चला आयो और अपने मेहररुओ का लिहा आयो। मेहरारू तो हमरे गई ही नैहरे। अब बाबू हमरे खिया रोटी ठना है, तू भेज दियो नैहरे। असल में वहू रोटी ठना है। के मरावे हो? बुढ़ऊ हमरे। तो हमरे खिया सार काहे ने फोनवा मिलाइस हो? हमरे हियाँ खुदे नाई मिलाइस, हम उहे तो रिसियान, हम उहे नाई जाब। अरे तहार बुढ़ऊ सा गए, वैसे हमरो बुढ़ऊ सा गए। अरे वहरिन मटिया थे क्या सजो मर गए वो। हाँ। हाँ, तब जौन है हमरे वही दुल्हन के लगे आवा, हमसे एको जबान नाई कहिन, हम कहन अपने भैया के बुला लियो, जाओ। तो बताओ, तुहसे रिसियान है, लेकिन हम का बगदार हैं सारे का? हमरे घर तो बतावे चाही कि तहार बुढ़ऊ मर गए ना, कम से कम जाई मटिया तो दे आइत भाई। दे आओ तो सगे दमाद तुहूँ रहो, तुहें नाई बताइन, हम का जानी भाई। तू अबहीं है ना जान पाए हो कि बुढ़ऊ मर गए? कहाँ जान पाएन हम भाई? अरे भैया, आज कई दिन होइ गए, जे तोहरे कमवा ना है, हाँ। ओकरे एक्के दिन बाद उनके काम है। यह बात, यानी कि मरे है एक्के दिना, लेकिन फूके में आगर पीछे रह गए, तोहर रोटिया आगे पीछे है। हाँ, अब तोहरे दुल्हनो नाई लागत है बताई। कहाँ बताइन, बताए होते तो जाइत ना लेके हम अपने दुल्हन के यहाँ। हाँ, नहीं पठो कहती, वही बीचों में जो झगड़वा क्यों लागत हो, कहती बूढ़ा रिसियान नहीं। होइ सकत है, होइ सकत है, लेकिन एक बात जाने रहो बिलान दास भैया, अगर सार कहूँ फोन मिलाइन कि रोटी के मैं भेज दियो अपने हमरे बिटियावा के यहाँ, तो उनका सार का जौन मेर का हड़किया है, तू लगे याद रही उनके। तू जाबो तो हम खुदे तोहरे यहाँ नाई बलाई। अच्छा, ओकर सारे का बात छोड़ो, ओकर कुल के हम बात नाई कहते, नाई पूछिन तो जान लो रिश्ता, न्योता हकारी खतम। हाँ। तो भैया रोटिया में आवे क है। उ तो अइबे और करब बाबू भाई। एक ठो बात ई रहा कि जैसे रोटिया में है कुछ पैसा कम पड़त है तो दे देते तो आगे पीछे हम तोका दे देबे। पैसा तो ना दे पाई। अब यही मेरे ना कहा साड़ू भाई ने हम बेइज्जत हो जाब और रोटी में यहाँ। ब्याह शादी हो तो चलो कोनो बात नहीं पैसा रहा हमरे। हाँ। तो जब पैसा रहा, हाँ। अब कल यहाँ जौन है तीन आदमी भेज देन, चलते हो भैया हमरे हुआँ दुनिया कारबार फैला अरे वो तो चिरौजिया तहार बड़का भैया पूर संभारे है। बेंगलुरु, हैदराबाद, चेन्नई, पूर जतना है, हाँ। कुल ठेकवा पता नहीं कैसे, हाँ। उन्हीं के मिले लागत नहीं, वही कम परत। असल में कमवा करत करत सन्नाम होइ गए, हाँ। फेमस होइ गए, तो आदमी उन्हीं खेरत है, इंजीनियर हुए, बिल्डर हुए। अब वह तीन आदमी भेज देन, पैसा है ना हमरे लगे। तो यार, कौनो मेर के करते हो, नहीं तो रोटिया हम अगर 10 रुपया घट गए रोटिया में, तो बेइज्जत हो जाब किराना वाला से। 20,000 मंगाए रहे परसों अपना खर्चा। हाँ। तो जौने में 10,000 खर्च होइ गवा। तो 10 ही दे दियो। तो 10 दे कैसे दे दिए? तोहरे हियाँ अइबे, गाड़ी में पेट्रोल डलावे का और घर के खर्चा है। एक तो ये रुपया का टेंशन हमें मारे डारत है, दूसर बात कि सार हमारे जो छोटका भैया ना है, सारे बताओ 12,000 के किताब कापी लेके दिहन, और ओकरे बाद में कहते हम पढ़े नहीं जाब, हम परदेस जाब, बताओ। परदेस जाई? परदेस सार जाए कर कच किया है, कहते हम पढ़ब लिखब ना है हम। और बप्पा कहि के गए रहे पढ़ाई लिखाई, चाहे पुलिस में कह दियो, चाहे मास्टर में कह दियो, लेकिन कह दियो। नौकरी ना आए पाई, पहले जमाना ना आए है। अब बताओ सारे के यहाँ उ लाखैरा निकर गए। हाँ। बाबा मरे देखो मूड़ छोलवा है ना, लेकिन उ सार झोंटा घर रखा है, बार नहीं छोलवाई। तो अब के लौंडिया ना आए छिलवावत, असल में छिलवाए ले तो कौन लौंडिया बाजी करत हो तो नाई पट्टी रही ना। उहे कमी है। हम तुम्हें आइडिया बताई। हाँ। अबहीं हमें आदमी के 20 ठो जरूरत। हाँ। तो ना हो भेज ना देतो वही कहे, तो एडवांस उडवांस दवाई दे भैया कहीं कहे। तो एक काम करो, लिहे जाओ बाबू। तो भेज दो भाई, हमें तो आदमी काम में है, तू रिश्तेदार हो। हाँ। जहाँ सबका हम एक दिहाड़ी के 400 दीत है, हाँ। ओका 500 दिया, प्लस खाना, रहना, कपड़ा। वो है ठीक है, लेकिन यार जैसे कि पीओपी वाले हम सुने नहीं कि कुछ बेईमानी वेमानी करे लागत है। बेईमान का हमरे ना है, हमरे वो बेईमान। हाँ। हाँ, लेकिन दूसरे दूसरे के साथ ही करा जाता है, अब सेम को थोड़ी करता है। नहीं, नहीं, तब ठीक। तो एक काम करो। दिन काम कर लिया है। हाँ। उन्हें वो जौन है वो बनाई दे, मैनेजर, सुपरवाइजर। नहीं, नहीं, तो बढ़िया है, तोरे खिया रही तो सिरिज जाई। 25,000 रुपया महीना पाई, और बैठा ऐसा सिर्फ देखे काम बस। तब 25,000 कम है का? उनके खर्चे है ना, गुटखा खाए ना कुछ, आराम से बैठा रही, चाय पानी में जौन 2-4 हजार खर्च हुए, ओकर बाद में रिचार्ज। बस का करे? तब तो पैसा बची ना। तब ठीक है बाबू, तो नेउतवा जाने रहे हो। नेउतवा जाने हैं, और तुम फोन वोन से बताई दिहो, हाँ। तो मैं एडवांस तोहरे लगे भिजवाई दे। ठीक है, ठीक, तो जाए को काम बताई दी, तैयार यार हो जाए, ये रोटी पहले भेज दी, का करे उनका रोटी में रह के सार के यहाँ। ठीक है, ठीक है। ठीक है, जाओ। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कहाँ जात हो? जाते हैं घूमे। ई बताओ सारे, तोका घूमे के अलावा कोनो चीज समझ में आवत है कि नहीं आवत? आवत है, काहे? तोका करे के नहीं चाहिए जब समझ में आवत है तब? अरे तो जाते रहे वैसे कही भाई ना, नेवतो देख रहा वैसे दे दो चार जन का। तू पहला नंबर तो अपन व्यवहारी बुलायो ना हमरे घरे रोटी में यहाँ। ठीक है। नहीं हमसे बुरा केहू हुई ना, सब सारे लगता है, एको सरिया लिखे वहाँ। भलते चाहे जैसे हमरे लिए तो ठीक है। नहीं तो तोहरे लिए ठीक है, तो जब तू काम धंधा ठाने तब तू बुलायो, हमरे रोटी में ना बुलायो। ठीक है ना, बुलाए और का? यक्को धिंगड़ा अगर दिखाए परे रोटी में यहाँ, हाँ। तो हम भगाई दे कुकुर घती जुरते मुहारे पे की। चाहे तार हित होइए, चाहे व्यवहारी होइए। ठीक है, ठीक है। और एक काम करो, कवन तू परदेस जाए करती बहुत लबलबान नहीं हो। हाँ। हमरे साढ़ू के घरे चला जाओ। हाँ। वहीं तुका बैग खरीद दे हैं, दो चार जोड़ कपड़ा, और वहीं से तू निकल जाओ काल परदेस। काल? हाँ। हम काल वाल ना जाबे, रोटिया हो जाए तब जाबे। तुका रोटिया से का लेना देना है? तू यहाँ खाना बनैबो कि बबरचिन के साथ देबो कि पतरी बटबो, तिरिच बनाए खाली घूमबो? और सार झोंटा घर रखा है, अटीदार पटीदार खाइए जब तू रहबो घर, बारवा नहीं बनवाया है। मने खाबे ना करिए। केहू नहीं खाई। सुखा के दादा काव कहा रही कि तार भैया बरवा काहे नहीं बनवाए, हम के अनुसार हो। आजकल के जमाना के लौंडे हुए नाई बनवावत हैं। कहीं तब हम नाई खा, पानी न पियब तोहरे मुहारे पे, छुतिहा है तार घर आवे। तो चला जाई। तब काव सार हियाँ घर रहबो तो हमार नाक कटेबो, खाना बर्बाद करबो, जबकि उ खाबे न करी तब। तब अइहें कि जाए के पड़ी? उनके घरे चुपाई मार के तू चला जाओ। हाँ। तुका खर्चा पानी दइ देहैं, ट्रेने मा बैठाइ देहैं, और जब हुआँ तू उतरबो ही, तो उनके भाई तुका ही रिसीव करे चला अइहैं। ठीक है, और का? और वहीं कपड़ा लत्ता दुइ चार जोड़ लइ लिहो, और मोबाइल मा तोहरे रिचार्ज हम करे दीत है ना, ये 3-4 दिन से। हाँ, हाँ। और आराम से निकर जाओ, रोटी मा तुका नाहीं रहे के। ठीक है। जाओ घर मा, मैं कपड़ा ले लियो, जाओ। ठीक। साला, रोटी वोटी तो होइ गवा भैया, 6 महीना बीत गवा। ई सार हमार भैया फोन नाहीं मिलावत है जब से गवा है, एक दिन खाली मिलाइस रहा। लावा आज मिलाए के देखी काम धंधा चलत है कि नाहीं चलत है, कि सब तैयारे बैठा है। हेलो। हाँ, नमस्ते भैया। नमस्ते, का हाल है हो? ठीक है। अरे फोन फक्कड़ी नाहीं करत हो, जब से गए हो एक दिन खाली मिलायो रहा। अरे टाइमे नाहीं मिलत है भैया, रातों दिन कमवे करो तो कहाँ से टाइम रहत है कि तो फोनवे बतवा ले कि तो कमवे कइ ले। नाहीं, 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 फोन कम करो चली, लेकिन हुआँ काम ज्यादा करो। सब यही से बेंगलोर छोड़ के हैदराबाद चला है ना, इतना काम चलत है। अच्छा। तब? बेंगलोर गए रहा लेकिन हैदराबाद मा काम करत है? तब अरे बहुत काम है, यहाँ हगे भरे टाइम नाहीं रहत है। तब तो बढ़िया है हो, तो कुछ पैसा वैसा निकसत है कि वैसे बराबर है खाए पी के? अरे पैसा तो बहुत निकरत हुई, हमरे हिसाब से 1 लाख के ऊपर निकरत हुई। 1 लाख के ऊपर? हाँ। ठीक भाई, सारे तो परदेस चला गए, अगर पढ़ती लिखती तो यहीं गंवार घती घूमते हो खा लियो, 1 लाख का मनई होइ गयो। हाँ, ये तो ना आवे दियत रहे हो। तो हिसाब उसाब करवाई ली? हाँ, करवा के ज्यादा दिन के 6 महीना होइ गया, हमरो मन कहत है घरे आवे के यहाँ। मतलब खाए पिए तहार 1 लाख निकसत है कि मतलब कुल जोड़ जाड़ के 1 लाख निकसत है? नाहीं, खाए पिए उतना 1 लाख के ऊपर निकलत है। अच्छा, सिर्फ सिर्फ 1 लाख तहार निकसत है खाली? हाँ। नाहीं, नाहीं, तब ठीक है, तब कमवे पा हो का? हाँ, कमवे पा। तब ठीक है, करो काम धंधा, संझक मिलाइब, हम जाइत है अपने साढ़ू से हिसाब उसाब करवाई लीत है, उ मतलब लिस्ट यही जो हाजिरिया वाला है। हाँ, हाँ। हमरे व्हाट्सएप पर भेज दियो कि कै हाजिरी करे हो, हैं? हाँ, ठीक है। ठीक है, हम साढ़ू से हिसाब करा के पैसा ले लीत है। ठीक है, ठीक। ठीक है, रखो। 1 लाख के मनई होइ गए भैया, सार सही कहत रहा कि हम परदेस में भेज दियो, भेज देन नीक भो, 1 लाख रुपया कहाँ आई जे 6 महीना में, कहाँ हम कमाई ली? चलिए अब साढ़ू से हिसाब उसाब करवाई ली छुट्टी। साढ़ू, ओ साढ़ू, कहाँ गए हो? अरे वो हरियन कहाँ में रही थे भाई, वो अम्मा काहे झाँकत हो दूसरे पटीदार के घर में तब? अच्छा ये बताओ साढ़ू भाई, और ऐसी चलाओ, यतना यतना रुपया तहार भैया कमात हैं, लाखों करोड़ों में खेलत हैं, चार कोठरी घर बनवा लो कि केहू देखा तो कम से कम कहा तो फलाने सेठ के घरा हुआ। तो हियाँ का करे बनवे? हुआँ हमार भैया जौन है, बड़ा बड़ा कॉम्प्लेक्स, बड़ा बड़ा फ्लैट खरीद के सबका भाड़ा तो दे। हम मानित है कि तोहरे हुआँ बड़ा बड़ा फ्लैट है, मॉल चलत बाटे, हर एक चीज है, ट्रक चले, जेसीबी चले, लेकिन तो जैसे हियाँ ना बनवइबे। असल में अगले महीना हुआँ जाके शिफ्ट हुआ जाई सब ना, हियाँ ना अरे रहा। यहाँ छोड़ देबो ना रहा। ना, सब बेच बहा के चला जाबे, का करी, हियाँ मजा ना आवत। अरे भैया, गाँव देहात ना छोड़ा जात, जन्मभूमि तहार हुए। तो वो कुल हो जन्मभूमि हुए नीक लागी, 72 मेर माल रहत ही हुआँ। अच्छा चलो, ओका कुल छोड़ो, जौन जहाँ मन कहे जहाँ भैया तू रहो, तहार मर्जी, पैसा तहार तोहरे कमात हो, हम तो कमाई ना है। वो आए नहीं कि भैया हमार तोहरे व्हाट्सएप पर कुछ भेजिस ही। हाजिरी भेजिस ही। वह हाजिरी हिसाब किताब वाला भेजे रही। हाँ, तो जैसे ही कि हिसबवा कइ के पैसा हमें दे दे, तो काहे से रोटिया में कुछ जन के कर्जा हो गया ना, तो मांगे लागे, अब कहत भैया पैसवा दियो, पैसवा दियो। का बताई बाबू, भैया हमरे ऐसा ही रोवत थे, अकवा फलटवा बिकाए जात है। ई का है? पैसवा ही नाहीं, का बताई, काम धंधा चलते, अब से तहार भैया गवा। हाँ। कमावा ही नाहीं चलत, पता नहीं का होई गवा, सब बैठ के खाते हैं सिर्फ बस। मने 1.5 वर्ष से मनई तोहरे भैया के लेके काम करत है, सब बैठ के खाली खाते हैं। सब चला आई। हाँ। चार आदमी बचे, तहार भैया, तीन आदमी आओ। तो दिन मने रात जब से हमार भैया का है, कमवा नहीं चलत रहा? कमवा तनिको चलबे नहीं करा है भाई, एकदम से जान लो सुट्टा ही रहा। बैठ के है रिश्तेदार पर गयो, तो हम कहन, "वापस करब," तो कहबो हो, "देखो, भगाई दिन, काम नहीं चलत।" हाँ। तो हम कहन, "कम से कम खाओ परा रहो हियाँ।" भैया, ऐसा है ना कि मजाक करत होबो तो अपने जगह पे यहाँ। मजाक ना करी तो बैठो तो बताई। असल में हे देखो, या तहार भैया भेजे हाजिरिया। हाँ, दिखाओ तो। देखो, पूरा हिसाब किताब किहा हन। अरे, ई हाजिरिया ना आए हो, मोबाइलिया हम ना लेके आए ना, हमरे लगा दूसर हाजिरी भेजा है भैया। उ ना आए, जब गए रहा, जो उनका पर्चा बना रहा, हाँ। वो पर्चा खारिज के नवा छपावा गए रहा, तो यप्पा जो उनका हाजिरिया ई तो पूरा देखे में लागत है भाई कि 1 घंटा पहले ही लिखा उखा हुआ ताजा ताजा। ना, तो 1 घंटा पहले जो है उतारी नहीं कंप्यूटर में फीड रहा, तो जोड़े घाटे से 23,000 निकलत रहा तोहरे लगा, जैसे तोहार भाई गए जब से, हाँ, सिर्फ घूमी नहीं, खाई नहीं, 23,000 निकल रहा, तो हम कहना जैसे मजबूरी है, सही हमरे सब का आइ गए, तो 23,000 साढ़ू हियाँ चला जाई, ले आई, लेकिन अब तू ही चला आए तो दे दियो। अरे यार, का बात करत हो? हमार भैया खुद बताइस कि खाए पिए 1 लाख रुपया हमार निकसत है, दिनों रात काम करत है, अभी कमवे पर है। भाई, जौन वो एडवांस ले रहे, वो कब तक ना पटाई पाए, 5,000? काहे मजाक करत हो भैया? मजाक करी थे, देख लियो, जौन लिखा पढ़ा है भाई, वो 23,000 जैसे दे दे तो बड़ा मजबूरी रहा भैया हमारी। तू हमार 1 लाख रुपया पहले दियो तो बताई, हमार भैया जब से गवा एक दिन बैठे नहीं पावत, कहते हग्गे मूते टाइम नहीं मिलत है। अरे यार, कहा ही दियो भाई, तू 23,000 खुद ही निकल तो पहले वका दियो, हमार काम चले आगे, तब नहीं हुआ कैसे ही है, भाड़ा वाड़ा नहीं है। भाड़ा वाड़ा नहीं है? तब? बकचोदी ना करो, कर लेके फोन मिलाओ तो बताई। भाड़वा के मारे ना आए पावत है भाई। तो फोन मिलाओ, हम पूछी। कैसे? हमरे भैया के लेके फोन मिलाओ। का करे? का करे? हाँ। अब दूध के दूध पानी पानी होइ जाई ना। तो तू बताओ था, मूते टाइम नहीं पाए थे, तू बताओ था कि 23,000 उल्टे हुए नहीं। तब मूते कहाँ टाइम पे है भाई, काम चलता ही ना है, तो दूसरे मम्मा लगवाए ध्यान है। कुल मिला के 1 लाख रुपया हमार दियो, तू बेईमानी करत बाटियो। हम सब वही भैया, काम नहीं चला रहा, हम कहना जाओ दिया लो, नाली सफावर रहे। शुरुए से हम जाना रहन कि पियो पिया ले सारे बेईमान होते, लेकिन वह काम तो हो कई दो नात बात में रह गए। बेईमानी ने कहा ले बतुआ ले सारी ले। हाँ, लगा। ले। लगाई सब दूध का दूध और पानी का पानी हो जाई। अरे लगाओ यार, बकचोदी क्या। हेलो। हाँ भैया। कहाँ हो? अरे अभी हम कमवे करत रहे हैं। कमवे करत रहे हो? हाँ। चालू है क्या आज से कमो हो? अरे कमवा जब से आने कहाँ बंद है बाबा? झूठ काहे बोलत, बकचोदी करत हो? नाली सफावर रहे हो, जाए के कौनो में खर्चा निकाल रहे हो, 50 रुपया रोज पावर रहे हो, और कहतो कि कमो चलत है। ये कहाँ से नाली सफावत रहे? हम कही था और का? तो तू अपने मनस कह लेबो, का लागत? मनस कह लेबे, नाली सफावर रहे हो, कहो तो वीडियो तोहार मंगाई ली। हमरे रूमो के समनवा जो है सफावर रहे हो, वीडियो बना है। तू वका कुल बकचोदी छोड़ो। देखी थे कहाँ नाली सफावत रहे ना। त ई बताओ रे, तू और कितना निकसत है पैसा? 1 लाख। ये कहा था 23,000 उल्टे तू निकसत है उनके। अरे सार, जब से गयो है, पूरा पैसा मांग मांग मालिक पीछे उड़ाई दिहो। पता नहीं कहाँ कहाँ 23,000 उल्टे निकलत हो, का कह दियो अपने भैया दे दिए हैं। अरे भैया, ये झूठ बोलत है, 1 लाख रुपया। अरे सार, कह दियो ना, वही मार के बहुआई दे, कहूँ कामे ना आई क्यों। और धमकी का दिया तो? तो उल्टे जब 23 निकलत हो, कहब ना। तो 23 कहाँ निकला था उल्टे? तो हमारे 1 लाख रुपया बाकी है कि हमारे बाकी है? कहाँ सारे बाकी है रे? जो पहले पर्चा बना रहा, वो खारिज हो गया रहा, नवा पर्चा बना, वो सार तहार 23,000 निकलत है। अरे, ओमन पर्चा कौन में खारिज है? हाजिरी के कौन में हो जात है, बताओ तो। अच्छा, ठीक है, तो रख। बकचोदी ना करो, का बताए दी बाटा, हमार पूरा पैसा दियो ना साढ़ू, आज के बाद में हम डंड ना दियो, डंड जोर करे खुजाओ, कई लियो। हम पर पता रहा कि सार तू बेईमानी करबो, वही दिन तू बताओ रहा कि बेईमानी करा जाता, लेकिन सबके साथे ना है। और तू सार उहे कर्म करे हो। असल में फ्लैट ले रहा, ले लीन भैया पैसा के बाद। अब कह दो काम धंधा करे, 2-4 साल में दे तो दिया। सार ये कैसे करो कि आगे पीछे दे, जब ये डायरेक्ट का कहे, मतलब का करे? आगे पीछे बात ना आए है, 3-4 साल बाद तब दिया खाब। मतलब तू नहीं देबो? अब जौन समझो तू। जाओ सार, इतना तू गिर गयो रहा कि हमें नहीं पता रहा कि तू इतना गिर जाबो सार। नाते बात का पैसा खाए के तू कई दिन सार राजा बन जाबो। वो हम बन जाबे, हमरे तमाम पैसा हो गए। तब तो सारे पियो पियो वाले 2 साल में सेठाए जात है, ठेकेदार हो जात है। तो काहे ना सेठाए जाए, तू जा सेठाए जाओ। बेईमान सारे, तोरे सबके जिंदगी में नाटी सार कीड़ा। हाँ, जा, जा, जा सारे, तो हमरे यहाँ नेवता करे ना, हमें छोड़ के भाग जा, हमें नेवता कर रिश्तेदारी गाने नहीं मारे के। देखब सहारा में रह के सार कितना दिन तू रह लेबो। हाँ, हाँ, देख लिहो। हरामी सार, साले नहीं मंगा रोटी नहीं कह पा रहे, 5,000 एडवांस ली ना सार। खुद गन हुआ खाना तब वो पनीर। सार जाने हो रोटी नहीं कह पाए, 5,000 एडवांस ले, तू तो सार हमरे भोग के 1 लाख खाए के बड़ा अंगराज बाटे। हो, हुआ के सब्जी बनवाए रहे सार, ओमा ना मटर, ना पनीर, ना कुछ, ना कुछ, सिर्फ वही सार जैसे दाल पियाई दी। हमरे अटक जुरा सार, हम नून रोटी खवाए, तू का नहीं खाए रहा तो ना खा। का करे बलाई ली रहा सारी, एक दिन हमार बेच चला गए। दलिद्र साले बेईमान मने कहा बैठा रहा सार, दिखाए पर हमरे अब बुढ़ऊ का हम ही सिखाया था। का सिखाया? कि उनके यहाँ से नेवता हकारी छोड़ दियो ना, तू सब पैसा के जाने मांग वो बतिया हम जान पाए ना सार, कि कोई फोन मिला बताओ कि मर गया बुढ़ऊ, बताओ ना उनके की। तब आऊ था। तू सार आज का हरामी हो सार, तोहार हम बियाह ना करवाई सार, लेकिन अपने सारों का तो लेके जाई थे कमो। तू लेके जाओ, तू उन्हों गान मरबो सार तू। तो मारब। ठीक, हम अपने सार से फोन मिला। विश्वास है ना करी है। पहली बात, तहार बात। सार नाते बात मनई का हियर हियर का लेके जात हो, उन्हें बलपा बना जात हो सार, उन्हें गान मारत बाटे हो। हम अबही देखो, उनका लइके जाब, जीजक लइके जाब, मौसिया के लड़का के लइके जाब, मामा के लड़का के लइके जाब, और जो अटीदारी पटीदारी जतना जने हे हित व्यवहारी हमरे दोस्त, हाँ। सबका लइके जाब, क्यों लंड नाई पैसा देब, जो उन जगह झटियो खर को खा लियो। तू सार एक दिन की तोहरे किरवे पर ही है, या तो कोनो तू का दाग देबी चौराहे खड़ा। हाँ, हाँ, जा, जा सारे, जो जा सार, मारो हरामी सारे, खाए के राजा ना हो जाबो। तब और का? साला।